जय राम, स्वागत करत है आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार के साथ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 14 जुलाई के फ्रांस के बैस्टिल डे परेड में मुख्य अतिथि बनइ के फ्रांसीसी राष्ट्रपति इमैनुएल मैक्रों के निमंत्रण स्वीकार कइले हैं। पेरिस में होए वाली परेड के लेके सरकार कहे, भारतीय सशस्त्र बलन के एक दल फ्रांसीसी बलन के साथ परेड में हिस्सा ले। मैक्रों हिंदी में ट्वीट कइ के खुशी जताएं। मणिपुर सरकार के सुरक्षा सलाहकार कुलदीप सिंह कहेन कि हिंसा में 18-20 लोगन के मौत के खबर बा, जेकर पुष्टि कई जात बा। वह बताएन कि 100 से अधिक जन घायल रहा और करीब 500 घरन के जलाए गए रहा। बकौल सिंह, शुरुआत के भए एक हिंसा में नौ लोगन के गिरफ्तार कई गई। शरद पवार राष्ट्रीय कांग्रेस पार्टी प्रमुख के पद छोड़े के फैसला वापस ले लेहन। दरअसल पार्टी कार्यकर्ता उनके इस्तीफा के विरोध करत रहन। पवार कार्यकर्तन से कहन, हम आपके भावना का सम्मान करत हई, हमें फैसला करे बिना 2 दिन दें। हम पार्टी के भविष्य बिना एनसीपी प्रमुख पद छोड़े के फैसला लिए रहे। सार्वजनिक प्रसारक प्रसार भारती अपन रेडियो सेवा के संदर्भ में ऑल इंडिया रेडियो जगह आकाशवाणी नाम इस्तेमाल करे के फैसला किए बा। प्रसार भारती के मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी कहन, ई सरकार के बहुत पुराना फैसला है, जौन पहले लागू नाय के रहा, अब हम एका लागू करत हई। भारतीय सेना बताइस कि मणिपुर में जारी हिंसा के बीच सेना और असम राइफल्स के जवानन ने 3 मई से अब तक करीब 11,000 से अधिक नागरिकन के रेस्क्यू के एक सुरक्षित स्थान पर पहुंचाए दिया गवा। सेना के अनुसार लोगन के भोजन, आश्रय और चिकित्सा सहित सब मूलभूत सुविधा भी दई जात बा। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल कहन कि केंद्र उनके पीछे केंद्रीय एजेंसी लगाए देहे बा, ताकि साबित कर दे कि वे चोर हैं। वह कहन, हम उन्हें बतावे चाहत है कि जौन दिन आप केजरीवाल के खिलाफ एक पैसा भ्रष्टाचार पाए जाए, तो हमें सार्वजनिक रूप से फांसी पर लटकाए दें। गुजरात टाइटंस शुक्रवार के राजस्थान रॉयल्स के 37 गेंद रहते 9 विकेट से हराए देस, जौन आईपीएल 2023 में शेष गेंद के लिहाज से सबसे बड़ी जीत है। राजस्थान रॉयल्स 17.5 ओवर में 118 रन पे ऑल आउट हो गई रही और गुजरात टाइटंस के कप्तान हार्दिक पांड्या के 15 गेंदा में नाबाद 39 रन के पारी बदौलत 13.5 ओवर में गुजरात ने लक्ष्य हासिल करके विजय पताका फहराए देस। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से रहा। आपन और अपनन के ख्याल रखें, कोरोना बहुत तेजी से बढ़त बा, समाज के रहें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग हो तो एक अपने मित्रन से ज़रूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।